कहो मटराइन, ई सकलिया तू काव निहारत हू आपन घूम घूम वही मोबाइलवा में? हियाँ 1.5 घंटा से हम देखित है। और कौनो काम तोहरे नाई, स्कूलवा में तू सकल देखे आवत हू आपन? एका घरा नाई देख के आवती, कुछ बदल जात है घरा से यह दुनिया स्कूलवा में हियाँ आवत में, हाँ? अरे बोलबो कुछ, गूंग भय बाटियो तू, हाँ? जवन काम करे खातिर तू तनख्वाह सरकार से लेत हो, तवन कमवा हियाँ करो कि हियाँ आपन थुथुनवा देखा करबो दिना दिना तू, हाँ? जाड़े में देखो, जय दिन तय दिन लेहे सलाई तू स्वेटर बिना करबो। जब यहीं से स्कूले से हम निकरत तब तीन जनी न जनी काव तू बतुआत देखाए परत हो, बतिये नाई ओराबे आवत। आज जब काम से आए तो खड़ी तू सकल निहारत बाटी हो आपन। मोबाइल धरो अंदर, हमरे बात के जवाब दो पहले। अपने लिमिट में रहो, तू जे केहू हो, ओका बताई देत बा। हम सकल देखी, सूरत देखी, दिन भर देखी, रात भर देखी, तुमसे कौनो मतलब है वैसे? हाँ, तू के हुआ? डिप्टी हुआ, बीएसए हुआ, गवर्नर हुआ, तू हुआ के पूछे वाला हमसे? जवन काम से आए हो, इज्जत से काम बोलो और सटाका यहाँ से निकल लियो, का बताई देत बा। नहीं, अब जब पितको अब लाग गए, तब भंगी बनाए तो छोड़ब यहीं स्कूले में हियाँ। अब तो हमार कुछ कह ना पाइए, का बताई देत है। हाँ, तो काम के बात सुनो, ठीक है? काम करे के दाम लेत हो तो काम करो हियाँ बैठ के। सकल निहारे के पैसा नहीं देती है सरकार, समझ में आया? हमें ई बात का जवाब चाही कि हमरे तीन लड़के यह स्कूल में पढ़त हैं, नवमी लाल, छठी दीन और कुलबुल। वन्हई तीनों का पंजीरी क्यों नहीं दिया जाता है रोज? हाँ, काहे के नाई दीन जात पंजीरिया? तोहरे घर से आवत है कि तू नैहरे से अपने लइके आए रहू कि मने तोहार कुछ दाम कौड़ी वहन लागत है? सरकार लड़कन खातिर देत है तो हमरे लड़कन का काहे के नाई दिहू तू? तोहार लड़के जैसे पंजीरी मिलत तैसे भाग जात है स्कूले से। खाली पंजीरिया खाए वो स्कूले आवत है और कुछ नहीं करे होते स्कूले, समझो कि नहीं समझो? जौने लड़कन का स्कूले में पंजीरी दीन जात है, तवन बैठ के हियाँ पढ़े ककहरा, जानो? अब बिना पढ़े हम उन्हें कुछ न दिया, एक तिरिन, तोहे जौन करे खुद तौन कर डारो। खाली पंजीरी खा ले है, भाग जाई है, दोपहर खाना खा ले है, तब भाग जाई है। ई स्कूल हुए कि मने धर्मशाला हुए, आयो खायो चल दिहो। नाई बप्पा, ये पढ़ौती वढ़ौती नाई, दिन भर बैठ के बतुआवा करत ही खाली, और जैसे बतुआत में कुछ पूछ लिया, दोई डंडा मारत ही पीठी सटाक सटाक। ये पढ़ौती लिखौती है ना, झूठ बोलत ही कुल। अब बोलो तोहार का करी हम, बोलो तोहार का करी? साफ है साफ लड़का बोल रहा है, लड़का भगवान का रूप होता है, झूठ नहीं बोल सकता है। तू बताओ तोहार हुए का चाही? दिन का दिन तू सकल देखबो, बैठ बतुआबो, लड़कन का मरबो, पंजीरी ऊपर से न देबो। हमार नाव है राम पदारथ, ठीक है? बड़े बड़े नौकरी हम चाट गए, तू कौने खेत के मुरई हुआ? तू हमसे बाझी है ना, अबहीं जानियो नाई कि के हुए राम पदारथ। देखो तोहार का हाल हम करीत है। अरे तो जाओ तू जोर जांगर लगा लियो पहले, जहाँ लगाए पाओ, पहले अजमाई लियो कुल अड्डा। जब मन तोहार मान जाई तब आयो, तब पंजीरी मांग्यो हमसे। यहाँ पंजीरी खाए का अड्डा न हुए, स्कूल हुए, आड़ी बाड़ी में हम पढ़ाती हूँ। आड़ी बाड़ी में जो नियम कानून से चलेगा लड़का, उसी को सारी सहूलियत दी जाएगी। देश का लाखहरा और टहरे वाले लड़कन का कुछ नहीं दीन जाए। तोहार लड़के बहल्ला हैं, बहुत बड़े बहल्ला लाखहरा हैं। मटराइन यस है, मेहरारू जात के हम बहुत कदर करीत है, बहुत ज्यादा अंदर से रिस्पेक्ट है। जहलिए तुमको हम कुछ कहूँगा नहीं। ई बताओ हमें कि 4-5 साल के लड़के हमरे कवन बहलपन कैले हैं? आय तू पढ़ी लिख के मटराइन भई हुए हियाँ, तवन दिन भर तुम्हें शकल देखे के फुर्सत नाई रहत। हमार लड़के छोटवा छोटवा रहे तो बहल्ला होइ गए, बहल्ला होइ गए भाई। रहो, घरे नाई जाब यहाँ से हम, यहाँ से घरे नाई जाब, पहले ब्लॉक पर जाब, तब जाब जिला पर। अब तू यहाँ पढ़ाई के दिखाओ, राम पदारथ देखे कि तू यहाँ कैसे पढ़ावत हो। ए मटराइन, तू गलत मनई से गलत समय पर पंगा ले लियो है, बहुत ज्यादा गलत मनई से तू पंगा ले लियो है। ई पंजीरी, चनक दाल, रिफाइंड तेल हमरे गाँव में घर घर बिकात है, बेचत ही तोरे सब बैठ के यहीं। अब हम बीसन पैकेट इकट्ठा करके झोरा में धरे हन, वका लइके जाइत है सीधा जिला पर, डीएम से मिलब और देखी तो तू कैसे हियाँ पढ़ावत हो, तू पढ़ा के दिखाओ। राम पदारथ को हल्का फुल्का आदमी समझ लिया है तुमने? अबहीं राम पदारथ के पहुँच तुम्हें पता नहीं है। तू हमरे लड़कन का ना दियो पंजीरी, हमहू तो देखी कैसे ना दिए थी तू। नहीं, नहीं, कहने का मतलब ये है कि जैसे आप सामने से आए, पहले अपना परिचय नहीं दिया, बिना मतलब का आप नाराज हो गए, ऊटपटांग बोलने लगे, तो हमको भी आ गया क्रोध। ठीक है, क्रोध में बोली गई बात का कोई मतलब नहीं होता है। आप अपने बच्चों को भेजिए, हम उनको रोज दो टाइम पंजीरी देंगे, बिल्कुल निश्चिंत होकर आप जाइए, ठीक है? हम ऐसे बिना मतलब का किसी महिला से बदसलूकी नहीं करते हैं, उससे गुस्सा नहीं दिखाते हैं। हम दिन भर काम करते हैं हियाँ स्कूल में, काम करत करत इतनी मेहनत से हम सारा काम करी थे कि बहुत ढेर थक जाई थे, बहुत ज्यादा। ठीक है, यही नाते थोड़ा देर समझा लेइत है, कौनो बात नाहीं है। आप जाओ निश्चिंत होई के, आपके लड़के खूब प्रेम से पंजीरी खाए, खाना खाए, जौन मन कहे, जौन मिले तौन खाए, चिंता न कियो, बिल्कुल जाओ। हाँ, यह पहिले कह दिया होतू तो हमें कुछ बोले चाले के जरूरतिये न पड़त, ठीक है? भैया कुलबुल, छठी दिन जाव दुनो जने पंजीरी लै लिहौ, अब नवमी लालौ खातिर लै लिहौ दुई मुठा। अब लाए कन्हा दियो भैया, तू चिंता न करो, मटराइन साहिबा तुहें रोज पंजीरी देहैं, अब छुट्टियो दिना देहैं भैया, चाहे घरा तक आवे के परी है, बिल्कुल हिलव ना।